काहे पड़े हो चक्कर में, नहीं कोई है टक्कर में। मजा न आए खाने में, लिखा दो रिपोर्ट थाने में। जो खाएगा पछताएगा, जो नहीं खाएगा वो और भी ज्यादा पछताएगा। ठंडी का दिन आया है, धनिया मटर भी लाया है। पीस निमोना खाएंगे, हाथ न किसी के आएंगे। आलू, मटर और टमाटर, गोभी को मिलाएंगे, पैर से बना के तुमको साथ में बैठ खिलाएंगे। लौकी को समझाएंगे, गोभी को समझाएंगे। हाथ किसी के ना आएंगे, हाथ किसी के ना आएंगे। हे भइया लोग, जंजाल नीक है, लेकिन कंगाल नाई। बैठ के सत्तियार यहर से वहर, वहर से वहर घूमत रहे हैं। सोचो लावा सब्जिये बेचा जाए, ऐ कुछ तो मुनाफा निकरिन जाए। लेकिन हमका का पता भइया कि यतनी कंपटीशन यहाँ हर एक चीजिया में। कउनो काम करा सार बिना कंपटीशन के होबे नाई करत है। मेहररुए पूछिहैं भाव टमाटर के और लइहैं भिंडी। पता न भइया लोगे सब गरहकवे कहाँ मर गइन, केहू देखाते नाई बा। जैसे लागत बा एकदम से गउँवा में ऊ होइ गे बा, छाए लिहे बाटे। न सड़क के यार एक्को मनई देखात हैं, न चलत फिरत गाँव गली मोहल्ला में देखात हैं। कुल कहाँ चला गइन गरहकवे, हमार कुछ समझ ही नाई आवत है। कलुओ के भेजे रहे मसाला लावे का, उहो ससुरे अबहिन तक ना आइस। इतना जोर अमल लाग रहा, लेकिन सार उहो तो जौने काम के जात है, उ बिना 2-4 घंटा लगाए आवत नाय। बैठ के कहूँ गप्पे हाँकत हुए ससुरवा। अरे मम्मी जी के प्यार चाही, पापा के दुलार चाही, मम्मी जी के प्यार चाही, पापा के दुलार चाही। काले काले बाटी हम काला काला थार चाही, काले काले बाटी हम काला काला थार चाही। भाभी जी के प्यार चाही, भैया के दुलार चाही, भाभी जी के प्यार चाही, भैया के दुलार चाही। काला काला बाटी हम काला काला थार चाही, काले काले बाटन हम काला काला थार चाही। नाही फरार चाही, नाही जगवार चाही, नाही फरार चाही, नाही जगवार चाही। काला काला बाटी हम काला काला थार चाही, काला काला बाटी हम काला काला थार चाही। हमरे समझ में नाई आवत है यार, जब बड़के बप्पा खोले हैं सब्जी की दुकान, त का करे ताईं मसलवा मंगाए, हमरे समझ में नाई आवत है। हमका त लागत है ना, ये इहे सोचत हिन ना कि कुल बिजनेसवा हमहिन कई ढहराई, जतना बिजनेस बाय सब हमहिन कई के हमहिन लूटी खाई। हैं? हले ले बड़के बप्पा, मसलवा जौन मंगाए रहे हैं। अरे सारे, ई कवन मसाला लइके आया हा? गोल्डी मसाला है बड़के बप्पा, और कवन मसाला? बक सारे नहीं के, मने हमार सब्जी का बिजनेस करे हई, धनिया और मिर्चा तो वैसे सब जात है। अब सारे नहीं के हम मसलवा हमका वैसे बेचे के पड़बे, कंगाल करबे हई हमका का? हम सुरतिया वाला मसलवा मंगाए रहन यार, कवन मसाला ले आया तहार भला भइन। अरे तो काहे ना पहिले बताया है, पहिले तुमका बताई दिए के रहा है कि हमका मिजना वाला चाही मसाला खाए का, अमल चढ़ी है। अरे तो सारे नहीं कहे हो, काहे ना ते पूछिस पहलवा? है एकदम हरामखोरे मनई यार। अरे तहार भला भइन यार, जब धंधा के टाइम हो त दुकानी भेज दियत है, आ तब को फिर एकरी बाद में बतावत है हरामखोरे मनई है। पहिले काहे नहीं तू बताई दिहा? ए, तहार भला भइन यार। अरे तो सारे नहीं कहे हो यार, तू काहे ना पूछे हमसे कवन मसाला चाही? तनी जोर अमल लाग रहा यार, कि है जान ले सगरे मूड खराब कई दिहो। ये तोहरे मसाला के चक्कर में यार हमार धंधा चौपट होई जात है। अब बतावत हा कि तोहार मूड खराब कई दिहो। देखो बड़के बप्पा, अब हम लइके तो चले आए हैं, अब वापस लइके नहीं जाब दिए बड़के बप्पा। ए, धरे रहो, ना हुए तो घर ही तो मसलवा काम लागत है, लइके चला जावा जाई घर ही मसलवा, नहीं तो कवन पता बिकाई न जाए। ले लो, ले लो, आलू मद्दा है, मद्दा है आलू। अरे सरवा, 30 रुपया किलो आलू बाय और मद्दा है। यार दिमाग उमाग तो सही बाय ना? ए बड़के बप्पा, ग्राहक बुलावे के आइडिया है, आइडिया। आलू कैसे बा चाचा? 30 रुपया किलो चाची। तोहरे तो बोले के तमीजो नहीं है। तोहरहू तो नाई बाटे। देखा अलुइया तनी ठीक से लगाओ, ठीक है? जब आई थे तोहरे ही दुकानी से खरीदी थी, और केहू के दुकानी पे जाई थे नहीं हम कौनो सर सामान खरीदे, भाजी तरकारी। यह तनिका झूठवा तो कम बोलो महारानी, हम आज ही दुकनिया खोले हैं, तो भगवान से तो डराओ, हमसे झूठ बोलत यहाँ, हमसे न डराओ। अरे भगवान के शर्म कई लियो। तोहरे हियाँ लियबे नहीं करब, जाओ। हैं, हम जाती दूसरे दुकानी पे, करो तू धंधा आपन। हाँ, जाओ, जाओ, तुहका बोलौते ही किए बाय। जैसे यस ऐंठत हैं, लागत बा जैसे हमार कहूँ के भाग्य विधाता हुए। अरे, समय से पहिले भाग्य से ज्यादा कुछ मिले के नाहीं है। ए बड़के बप्पा, एतना टाप के ग्राहक रहा, आ तू ओका भगाई दिहा। तो यम्मन हमार कवन गलती है? मने देखत यह, हमार तो वैसे पूरा देह सुलगाए दिहिस। ना अनता, ना जनता, ना जान, ना पहिचान, मैं तोहर मेहमान। हैं, पहुँचते तो पहिले चाचा कहि दिहिन, हमार तो देह वैसे ही सुलुग गे। आ ऊपर से ऐंठ के बोलत हैं। अरे तो उ तो सम्मान दिए के एक ठी तजुर्बा है ना, अब तुहका सम्मान दिहिन। ऐसा सम्मान न दिए कि सुनते भुकभुकी चढ़ी जाए। ले भैया, गोभी ले लो, 20 के तीन, 20 के तीन, 20 के तीन भैया, गोभी, गोभी। अक सारिया, हमार चौपट कराए देबी का चारा वरिया से? मने 30 रुपया किलो गोभी बाटे, आ तू बतावत हा कि 20 के तीन, 20 के तीन। ले बड़के बप्पा, धंधा तो खोल लिहा, लेकिन करे के सहूर नाहीं बा तोहरे। अरे हम तो बलावत है, ग्राहक बलावे के तजुर्बा है। जब हियाँ अइहैं तो बताई दिहा 30 रुपया किलो, और बाकी 20 के तीन दे दिहा छोट छोट फूल। उ कनवा यह वरिया से पकड़ा या वह वरिया से पकड़ा, बतिया यक्के भारी। हाँ यार, बतिया तो खैर सही है कहत है। अंकल जी, आलू कैसे है? 30 रुपया किलो। हमका 3 किलो दे दियो, लेकिन ये आलू एकदम सड़ा सड़ा रहा है। भर रे कलुआ, भर। 30 रुपया काहे, 25 रुपया किलो दे दे। चल ते भर। ए बड़के बप्पा, उधर कहो ना, इधर भरा तैयार है। का दी बताओ फटाफट। धनिया के पाती दे दियो। और का चाही, बताओ फटाफट। धनिया और मिर्चा आदि भी डाल दिया। देखो भाई, धनिया तो हम धई दिए हई, लेकिन मिर्चा और आदि चाही तो ओकर पैसा लागे। अब मॉल में जाती हो सब्जी आने, तो धनिया के पैसा, मिर्चा के पैसा सब कह दिया तू, 1000-2000 के सब्जी जनाई नाई पड़त। आ लेकिन हियाँ तो हम धनियो फ्री में दी, मिर्चा अदरकियो फ्री में। खोए दिया, नहीं तो हम चली दूसर दुकान देखी। भैया कल्लू, दे दियो यार, बहुत कंपटीशन है यहाँ हर एक काम में। भैया काम करो ना, जितनी बढ़िया बढ़िया आलू बाटे जवन, वही में से हमका 5 किलो आलू दे दियो। ई का मैडम, पहिले तो कहियो जितना खराब खराब आलू बा वका हमका दे दियो, और जब अब तौल दियो तो अब कहत यह जितना नीक आलू बा वमन से 5 किलो दे दियो। हम यही खातिर कहेउ ना कि तोहरे सन के चाल हम जानी थी, जवन खराबका आलू रहत है वका अगवे धरे रहत है, और वही में से तौल के दे दिए थे। यही के मारा हम कहेउ पहिले खराब आलू अलग करो, तब हमका दियो। अब दियो हमका 5 किलो आलू, अब हमहू लेके चली। देखो तो 30 के भाव लगाउब हम। कोनो बात नहीं है, दियो 5 किलो आलू। कलुआ, ई तोरे मौसी औसी तो ना हुए दादा, बिछड़ गए रही हुए बचपन में तोरे माई से। मने तोरे न खान एकदम खतर दिमाग लगावत ही। देखा, हम समझत हई जवन बात तू करत हव, तनी तमीज से बात करो, औकात में रहो। और रही बात दिमाग के, तो हमहू तोहरे सन के वीडियो देखी थी सबही, ठीक है? और लाइक सब्सक्राइब करे हई, हर एक वीडियो लाइक करी थी और हर एक वीडियो पर कमेंटो दी थी। अच्छा, ऐसन बात है, तो ए कल्लुआ, धनिया आ मिर्चा अदरखियो तीनों 100-100 ग्राम दे दे मैडम का फ्री, दे दे, दे दे। आई कल्लू, कल्लू तो बहुत प्यारा है, बहुत प्यारा है। हम लोग इनको बहुत पसंद करते हैं। हमारी तो पूरी फैमिली इनका पसंद करत है। कौनो फायदा नाई मैडम, कौनो फायदा नाई बाटे, कौनो लड़की नाई पसंद करत है, इतना प्यारा होए के बावजूद। प्यार में लौंडा पगलाई जात है, प्यार में लौंडा पगलाई जात है, बियाहे बिना कलुआ दुबराई जात है, बियाहे बिना कलुआ दुबराई जात है। करबा ए भैया, जुग जमाना बहुत खराब है। महतारी बाप जब लड़का हेरत हिन अपने बिटिया खातिर, त इहे सोचत हिन कि लड़का कुछ खात पियत ना हुए। देखा मैडम, अब यस लड़का तो हॉस्पिटल में भर्ती आईसीयू में मिले, जवन कुछ खात पियत ना हुए। अरे हम ऐसन बात नाई करत हई, हम दारू शराब के बात करत हई। अच्छा अच्छा। अरे मैडम, अब तुमका का बताई, दारू शराब तो हमार कलुआ हाथ नाय लगावत, हाथ। एका तो हम अपने पियाई दी थी अपने हाथे से, काहे से पिए रही तो हमरो खातिर लाई कल का। एकदम जान लियो, गंगा जल की नाय हमार कलुआ पवित्र है, पवित्र, एकदम पाक साफ लौंडा। यस लौंडा तो मनई हेरे नहीं पइहैं, लेकिन का करे, किस्मतिये में खोट बाय। बस लड़िकवा हमार काला हीरा है। हाँ, लड़का तो भाई बहुत ब्यूटीफुल है, बहुत क्यूट है, बहुत प्यारा लड़का है। अरे का बताई, बिना नहाए चार छह लौंडिया पटाई लियत है, लेकिन अब पैसा तो पैसा नाई समझत है, लेकिन का करे, मौके पर हबे नाई करत पैसा एकरे लगे। और जब कहूँ से 10-20 पाई जात है, तो का इहे जान लियो, गुटखा, सुपारी, पान, तमाकू, दारू, शराब, पिए वालन का ना फल फ्रूट, साग सब्जी, जूस पानी, इहे सब पियावत है और एकर फायदा बतावत है। और बीड़ी पान तमाकू के नुकसान बतावत है कि भैया लोग एका नाही खा, एसे कैंसर हुअत है, फेफड़ा मा सड़न हुअत है। हाँ, इतना हमार कलुआ संस्कारी सभ्यतादार है। तो एकदम सही कहत है। बीड़ी, तमाकू, गुटखा, ई सब बहुत नुकसानदायक चीज है। मैडम, इतना बढ़िया ग्राहक हौ तू, तू तो हमार इतना बढ़िया ग्राहक हौ कि पूछो नहीं। अब रोज आऊ हमरे दुकानी पे साग सब्जी लिए खातिर, आ तोहरे खातिर धनिया, मिर्चा, अदरक तो फ्री है। हाँ, कल्लू हो, लइके जाओ मैडम का आधी बाजार तक छोड़ के आओ, नुमका के आओ बाजार से। ना लइके जाब बड़के बप्पा, इतना बड़ा झोरा है, सब सामान भरा है, हम लइके नहीं जाए पाउब। लइ जाओ राजू, तब तो तहार बियाहवे नाही हुअत है। बियाहे के टाइम तो झोरा नहीं, हम बोरा उठा लेब बड़के बप्पा। चलो मैडम, बस हमका राह बताओ, आधी बाजार ना घर ले छोड़ के आउब। चलो फिर बेटा। वाह कल्लू, जियो शेर। वीडियो कैसन लाग भैया, बाबू, बहिनी लोगे, चाचा, दादा, दादी, प्रणाम आप सबही का। अगर वीडियो अच्छा लाग होए तो प्लीज वीडियो का लाइक, चैनलवा का सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर करत जइहें। अब पूरी वीडियो देखे खातिर आप सबही का दिल से धन्यवाद।